सुग्गा, सोई जा, सोई जा गुड़िया रानी, सोई जा। अरे हमारी मैया रे, देखा त वह दीदी, कब से अपने सब सोचत है कि तेल बुकवा लगाए दी, तेल बुकवा लगाए के तो फिर वही लागे अपन बदगाए दी, अपन सोई जाए। लेकिन देखा त वह दीदी, इनके सब खाली अँखिया ऐसे मुलमुलावत ही हैं, टुकुर टुकुर लखत भी हमार बहिनी, सौती नाइन। हाँ हो छोटका, वही कोशिश में तो हमहू बैठी है कि हमार भैया सोई जाए तो फिर वही लागे मंजना सैतना करी अपन। अब भाई कुल काम करे के पड़े बाटे। अरे दुल्हनिया, त का गियत गदहरा हुआँ खेलिहैं कूदिहैं ना, त का हरदम सोबे करिहैं 24 घंटा दिन और रातिया? अरे बुआ, हम तो सोचित कि जुनिया जागई, लेकिन अब थोड़ी देर के बाद ये ना अपने टिया हो जइहैं, सोई जइहैं। एक खाली रतिया हमारे सबका जगावत हैं, सोवे ना देती, प्या प्या लगाए रही हैं। देखा त वह बुआ, वहीं सगरा टहल पारे बाटे, खाए खाए खाली बैठी है। कहे तेल काजल लगा दिया जाए, अपन सोई जाए इनके सब, तो वही लगे अपन काम कुल बार बै परा जाए। तब इनके सब, इन्हीं सबसे ना छुट्टी मिला, कवन काम बूत करा जाए। आजा, जब यकिया के ठिया है तब ई दशा बाटे, अगर दू दू तीन तीन गदहरा होतिन तब कवन दशा हुआ तोहरे सबके? हे अम्मा, एक गदहरा तो हम ना सपारी पावत है, दो तीन गदहरा तो बात ना करे। हाँ, तू ही आपन देखियो। बस दुल्हन बस, होइगा, हार मानी लियो। अरे बुआ, दुनिया टहल वैसे हमारे सबके रहत है, गदहरा ना संभाल पावा जाए। हाँ, लिए तोहरे सबके गियत गदहरा नाती पनाती होय, आपन खेलावत जाए तोहरे सब जनी। काहे नहीं दुल्हन, आखिर हमार नाती होय तो खेलाऊ, काहे नहीं लाओ हमका दिए खेलाई। हाँ, ले तो बुआ खेलाई ले तो 10-15 मिनट ले भाई, इन्हन सोई जइहैं अपना। तब लिख हमारे सब बुआरी कमामो आपन कर लिया मजा ना सही तना। आ कहो दुल्हनियो, गदहरा खेलावे ता तो पूछ लियो, लेकिन इतना दिन से आए है, कहियो ही नाय कहियो कि लावा अपनी बुआ का अमावा तीन जे खवाए दे। अब सुनन कि पाके लाग बा बगिया में आम। अरे हमारी मैया, जा हो बुआ, तू तो हमारे मुँह के बतिया छीन लियो। हम तो सोचन कि अब हमारे सब टहल कूद या अपन कइ लिया जाए, घरे के कुल काम निपटा लिया जाए, तो फिर वही लागे यार बगिया में जावा जाए, और तोहरे ताई आम आम हिराए लावा जाए। आ तब ना तू पहले ना मुँह के बात छीन लियो। हाँ बुआ, दखिनाही सही कहत बा, हमारे सब कालीन प्लान बना लिए रहन कि आजे जावे तोहरे ताई आम तोड़ के लेके आवा जाए। हमारा दुल्हन अब बात ना घुमावा, है नाही ता। अब ई कहा कि तोहरे सबका अमावा खवाए से मन से नहीं रहा। हाँ, ये सब बात कहा तो मनबा करी भाला, जैसे तोहर माई नहीं है, वैसे तोहरे दो जनी है। अरे हमारी मैया रे मैया, ई का कह दिया बहिनी? अरे आखिर हम तुका कहिया अमावा खाए से मिनहा करे है? हम तो कहबे करी थी कि जाए अपन बगिया में से आम तोड़ी लावा, अपन ले जाए अचार खटाई बनाई लिहू, गलका बनाई के खाई लिहू, पसकाए के खाई लिहू। हम तो कहबे करी थी अपन जतना तोड़ी पावा, जतना ले जाए पावा, लेके जावा करा अपन। हफ्ता में आवा करा, महीने भर आवा करा। अरे चला चला भौजी, जतना तू पूछत ही ना, उतना हम जनबई करी थी। अरे मारी मैया रे मैया, ये कैसन बात करती है बुआ? रह जा बुआ, हमें लेके दारन का तू संभाला, हमहू ललका जीजी जाइए, बस हिला के हिला के लेके आवत है तोरी ताई। केतना लेके जाबू बुआ, बता दिए, एक बोरिया ले जाबू कि दुई बोरिया लेके जाबू? बोला बोला बहिनी, अब का करे नहीं बोलती, अब का चुपाई मारी लिहो? केतना लेके जाबू है मामा? अरे वही तो नीक के पाकब न हुए, गधरान बाटे हुए, अपन लेके जा, अचार वचार बनावे लाग बा, बहुत बढ़िया। चाहे तो अचार बनाए के खा, चाहे गलका बनाए के खा, चाहे अपन भूसा उसा धई दियो, भूसा उसा तो धरे नहीं है ना, भूसा लुकवाए दियो, अपन गरमा गरमा पाकी जाए, पकाए के खाए लियो। हाँ रे भौजी, भूसा उसा सब ढोए उठा बा, गोहूँ सब धए उठा बाटे, वही भूसा पसका लिया बा। और हमारे कई साल से अचार ना बना बा, ऐसे ही सोचत है 4-5 डब्बा बनाए के धई दे अचार, चले अपन 2-3 साल ले। अब भौजी जितना नीक पुरनकी अचरवा लागत है ना, उतना नीक नवकी अचरवा नाई नीक लागत है। एक मारा सोचत है कि बनाए के अक्सर ही धरे रहबे, अब अपन 3-4 साल ले खावा जाए आराम से। अरे मोरी बहिनी, कम नाई वो 5-6 डब्बा ले बनाए के धरबू। हाँ वो भौजी, अब जानती नहीं है कि हमारे बारी तो पेड़ पाला है ये ना नया में कहे, तो मांगे मुंगे जवन है अपन पाई थे काटो करी, तवन गलका वलका बनाए के खा ली थी, अचार बनावे के भरे को हुआ नहीं करा था। तो सोचत है अब कि नैहरे आए गई अपन खूब आम आम खाए के और लेके जाबो करबे, अपन अचार खटाई बनाई लेबे। कौनो बात ही ना बुआ, जितना तू ले जाए पावा। अब की बहुत आम फर गवा बा अपने बगिया में, बहुत आम। ये जान लिया कि चाहे दिनो रतिया खाबू ना, तब ना बारू आए पाबू, इतना आम फर गवा बा। आने आने केहू तूर तूर ले ले जाई है। अब का हो दुल्हन, एक मारा तो हम चली आए ही। अक्सर ये आम आम बढ़िया तुरवा के ले जाबे एक आधा बोरिया है अपन गरु गम्हीरे। अच्छा एक काम करा अम्मा, एक जने तू ले लिया और गुड़िया रानी के ले लिए बुआ, अब हमारे सब जाए यही लागे आम आम तूर के ले आई। अब आवा जाए तो फिर बर्तन वर्तन वही लागे खनिया वनिया के मांजा जाए, झाड़ू पोछा लगावा जाए, खाना वाना खाइन ले है, अपन खनिया दे है, अभी एक बर्तन दइन दिया का भाई, आवा जाए फटाफट काम कर लिए जाए। हाँ बुआ, हाँ नलिया हमारी बिट्टी रानी के पकड़ लिए, हमारे सब अमवा तूरी लावा जाए। नहीं घाम होई जाए तो दोपहरिया में नहीं निकल लागत है घाम में काम करे में, हमार खपड़ी बहुत तेज पीड़ाए लागत है, ये जानी लिया बुआ। हाँ हाँ, लावा दुल्हन हमारे सबका पकड़ा दी, हमारे सब खिलाई इनके सबका। आजा अपन सब के तू लावा जा, घाम हुए से पहले। हाँ हाँ, नलिया अम्मा संभार। हे ललका जीजी, दुई बोरिया आम तूर के लेके आवा जाए आज। हाँ, एक बोरिया ले आवा जाए बुआ की ता, एक बोरिया ले आवा जाए अपने सब अचार वचार बना लिया जाए। ना तो आने आन तूरी ले जाता है, अपने सब ही घर ही में रह जाई थी। अब बूढ़ा तो उनके गोड़ वैसे पीरा था, तो जाए ना पाउती। आ तवन दूसर केहू तूर तूर लइ लइ जात बा झुअर झुअर, ऐसे भले बा कि अपना सब लाई लाई कुछ अचार गलका बनाई लिया जाए। हाँ, हाँ, दुलहिन चाहे दुइ बारिया तूर के लइके आवा, चाहे चार बारिया तूर के लइके आवा, अबकी तो दुनिया में आम फरई बाटे अपने। मने दीदी, अबकी बहुत आम फरी गवा बा का? तब का हो बुआ, अबकी बहुत आम फरी गवा बा, बहुत आम फरी गवा बा। अब खाली अपने मा नाई बुआ, पूरा बगिया में जतना पेड़ बाटे, चटकीला उटकीला जीजी के हमा, वहारी रामकली के हमा, वहारी लंबू के हमा, सबके में एक बारिया से अमवा लदाए हैं, एकदम लदाए हैं। काहे से बुआ, अबकी बयार बयार तो बहबे नहीं करा, अबकी आंधी तूफान आए, होबे नहीं करा। हाँ बुआ, नहीं तो दुनिया में आम तो आधा ज्यादा आम हमारे यहाँ तो आंधिए में गिर जात है। आ तवन बढ़िया आंधी रुका बा, अबकी आंधी ना आए बाटे। अब वो बतावत है तुमसे, आंधी जब आई जात है, तब आधा आम नाई बचत है पेड़े में। आ तवन अबकी आंधी ना आए बा, अबकी बचा रही गवा बाटे। या बहिनी, हम तो कही राम करे कि आंधी पानी ना आवे। आंधी पानी आवे तो ये जान जा बहिनी कि नुकसाने नुकसाने रहत है, कोमा कौनो फायदा वायदा रहत नाई। ऐसे भले बाटे कि आंधी पानी अउबे ना करे, अपने आम वाम खूब ढेर के सैगरे हुए, आ गलका अचार खटाई कुल खावा जाए, फिर पसका पसका खावा जाए, आ पेड़े मा के पाके तब गिरे। आंधी बहिनी वही टाइम पे आवे जब आम पाक ही जाए, त इहे हिलावे के ना पड़े, आराम से आंधी आवे और पक्का पक्का आम गिर जाए, बीन हिलावे टोकरी भरी भरी। तब का हो बुआ, सही कहत है, पेड़े मा के आम जवन पाक रहत है, वैसे ना ज्यादा नीक लागत है बुआ, बहुत बढ़िया मिठात है। त पेड़े मा के पाके आम या भूसा मा के पकावे आम यक्के समझती है, हाँ? अब भाई पेड़े मा के पाके आम तो अलगे बात है, ये रहत है, बहुत बढ़िया मिठात है। अच्छा ये ललका जीजी, अब भाई यहीं बतलावे ना करा, चला बहुत देर होत बाटे, नहीं घाम खुली जाए तो फिर रहाई से ना होए हुआ, मुड़ा उड़ा एकदम फाटे लागत है। हाँ हाँ चला दखिनहा चला, बरिया ओरिया लइ लिया, लग्गी लइ लिया, तो फिर वही लागे चला जाए, नहीं कैसे तुरबू? हाँ चला ललका जीजी, पहले निकरबू ता, वहीं पिछुआरा धरे है लग्गी, वहीं खड़ी करे है, सुबेरवा गई रहन दतुन तूरे तो वहीं खड़ी है यही। चला अब वैसे जा जा तो लइ लिया पिछुआरवा। हाँ चला फिर, जब पिछुआरा धरे है तो लइ लिया। आवा ललका जीजी, आवा मजे मजे। अरे हमार बेटउआ, अरे हमार लाला, अरे हमार सोना, अरे हमार गुड़िया रानी, अरे हमार बहिनी। हे, ई तो लागत बा सोए गवा भाई का? मुँह केतना बढ़िया मुस्कुरात बा, केतना बढ़िया मुँह बनाए बा। हाँ हो भौजी, हमहू के लागत बा सोए गवा बहिनी। चला अपन अब सब छुट्टी पाई गए। अब आखिर नहीं गेद गदहरा रहत है अंगना तो केतना बढ़िया खिला रहत है। आ ये नहीं सब चला जाते अपने नानी नाना खिया तो फिर घर एकदम सून हो जात, नीक ही नहीं लागत है। अरे भौजी का कहत है, अब तो वह जमाना ही आए गवा बाटे कि भाव भजन बिना, भाव भजन बिना कुटिया न सोहे, ललना बिना गोदिया न सोहे राजा, ललना बिना गोदिया न सोहे बहिनी। आ को हो ललका जीजी, ओतना लंबे रास्ता बाटे अपने सबके आम के बगिया में। तो तीन छे गावत बजावत ना चलती ललका जीजी, ऐसे सुने सराय चलती है, हाँ? का गाई रे दखिनाही? अरे ललका जीजी, दुनिया न गौनाई तो गावे जानत हो, पूछत यहाँ का गाई? आ गौते जीजी कुछ गावा, लगन वगन कौनो गावा, ऐसे ही गाना वाना गावे जाबे करत हूँ महादिन खिया। अच्छा, तो लगन गावे कहत यहाँ? अरे ललका जीजी, चाहे लगन गावा, चाहे बियाह गीत गावा, आ चाहे बन्ना बन्नी गीत गावा, कुछ भी गाय दिया ललका जीजी, मने मन मनसाने हाई जाए। अब उतना लंबे रास्ता बा, तिनची मजा आवे, कुछ गावत बजावत चले ता। त कौन वाला गाना गाय दी, वह बतावा, जौन कहबू वह गाय देबे। हे ललका जीजी हे, जौन वह दिना उनके खिया, मीरा बहिनी खिया गाए रही हूँ विवाह गीत, वह रांध जीजी बहुत मजा आए रहा, वह वाले एकदम विवाह गीतिया गाय देती ललका जीजी। अंध ललका जीजी, वह दिना ई वाला बियाह गीतिया गाय दे रहू ना, हमारे एकदम जियरा हरियर होई रहा जीजी, है जान लिया। अगर आज सुना देबू ना, तो यह जान लिया, तू खाली आम बीनी, हम चढ़ के तूर देबे, यही लग्गी लेके झुअर देबे। तोका खाली बीना बीने के रहे, आ तू से हम काम ना कराओ। जान तो जीजी, तोहरे मुँह का आवाजिया ना बहुत नीक लागत है, जब तू गावे लागत है तो। यह मन कहा था कि कुल कामवा छोड़ के बस तोहर खाली गौनाइये सुने लागी जीजी, राम दे। जा, दखिनाही जवन डायलॉग मारती है मुला। अच्छा चलो ठीक बा, जब तू कही है विवाह गीत सुने के बा, चलिए हम गाय दिया था, अपन सुना। हाँ हाँ, गाय दिया ललका जीजी, गाय दिया। लेकिन हाँ, लेकिन हाँ, एक बात बाटे, हम गाउब त तुमका पुरवावे के पड़े, एक जानी। हाँ हाँ, गाय रहा ललका जीजी, हम पुरवावे के है ना। घर में से निकली है बेटी हो कवन रानी, बाबा से पूछन लागी बात जी, बाबा से पूछन लागी बात जी, कहवा लगाया बाबा अमवा इमिलिया, कहवा लगाया बसवर जी, कहवा लगाया बाबा। जीजी, पहुँच गए अपने बगिया आम के। देखू जीजी, केतना नीक लाग। गौनई गावत बजावत है, अपन चली आवा गा, कुछ पता ही नाहीं चली केतनी दूर बा और केतनी नगीच बाटे। लप से पहुँच गवा गा बगिया मा। अब भाई हम तोहरे खुशी के लिए गाय दिए, जब तू कहे इहे वाला गाय दिया, तो हम कहन लावा गाय दी बहिनी, हम का बाटे, का गोड़वा से गावे के बाटे, मुँह से गावे के बाटे, अपन गोड़वा से चलती है, हमहू अपन लहकार दिहन। जान दे जीजी, इहे जान लिया कि दिल खुश कइ दियो, दिल खुश कइ दियो। अब तो हमार एनर्जी बढ़ी गवा ललका जीजी, एनर्जी बढ़ी गवा। जेतना यहाँ तू आज हमसे तुरवा लेबू, ओतना ही हम तुर दिया भाई। चला बहिनी, हमारा कुछ फायदा होई गवा यही बहाने। हाँ ललका जीजी, सही कहती हैं। खोस दी पलाक देवरा बाटे बड़ा चिट्टर, लगावा दे राजा जी, लगावा दे राजा जी, लगावा दे राजा जी, हमरा लहंगा में हीटर। लगा दे राजा जी, हमरा लहंगा में हीटर। अरे वाह बहिनी, पाक है, पाक है, मिला बा, बहुत जोर पाक गवा बा अमवा, बहुत जोर पाक गवा बा ललकी के हमा। अरे बहिनी, एकदम पीला पीला अमवा होई गवा बा, देखिन के जियरा जुड़ाई जाता बाटे बहिनी, त खाए में केतना नीक लागे, उ तो हमहीं जानत हई। हे बहिनी, तोहरे सबका अगर पक्का आम खाए के होई ना, त बताए दिया जा, हाँ, हम पेड़े पे चढ़ी गए हई। एक मारा हाथे से टुए टुए का बहिनी, दूरिये से देखात बा, पीले पीला बाटे। तोहरे सबका त लौकते हुए, जेका जेका खाए के होई बहिनी, हाथ ऊपर कइ लिया जा, आ कमेंट में लिख लिख बतावत जाए कि बड़की दीदी हमहू का अमवा चाही, त सबका हम खवाउबे। राम दे बहिनी, यस मियर मजा आवत बा पकाऊ का हुआ खाए, यस मियर मजा आवत बा कि हम काहे का काहे। उहा बहिनी, एक तो पाक बा और दूसर का कलमी आम आटे। आ कलमी आम बहिनी मीठा हुआ भाई करत है, हम खट्टापन रहबे नहीं करत, एका तो जानती नहीं है। त बहिनी, अगर तोहरे सबका खाए के होई त हाँ लिया, तोहरे सबके वरिया हम लौकाई दिया था तूरी तूरी। हाँ, खाए रह जा, मौज करे रह जा, अब बाद में जवन होए तवन दिया खा जाए। लेकिन सबसे पहले बहिनी बताई दी कि तोहरे सब इहे सोचती है कि बड़की जीजी ललका जीजी के हम का करे, हम तूरती है चोराई के। हाँ? अरे बहिनी, वका कुल छोड़ा, पाक त अमवा हमरो पेड़वा में बाटे। मुला त हम सोचत है पहले ललकी है दखिनाही के हम चोराए चोराए पहले गपकी डारी, हरी मनो के पहले वरुआए डारी, तब फिर वही लागे अपने शुरुआत लगाई, त यहाँ हमार खाली बाचे बाचे रहाए। पहले इन्हों के कुल खाई डारी, अब इन्हों जान ना पाई है। अब वही रखावे उखावे तब आए नहीं है, त कल्ले कल्ले हरी हम सरका लिए थाई। वन्हन बीचे बहिन जब कच्चा रहा, जलियान रहा, त तूर तूर लेके गए तीन चार बोरिया, अपन खूब अचार बना के धाई लिए हई। हाँ, यही ललकी दखिनाही के पेड़े मा से आम लेके गए न, अचार बनाई लिहन, वही खटाई बनाई लिहन, और वही के गलका बनाई के खाई लिहन। और तवन अब ऐसे ही पाक बा, जवन कुछ बचा खुचा रहा हमरे चोराए से, अब कुल पाक न चाह बाय, त सोचत है बहिनी त पकाउका नहीं वहाँ से पहिले खाई, त फिर वही लागे अपन वरवाई। हाँ, अपने बादी में नाम बाल लगाओ, पहिले दूसरे के पड़ोसी वाली चोराई चोराई खाई। अपने माँ का बहिनी एक आम ना टस से मस करी है, हाँ, एक लग्गी ना छुआई है अपने आम के पेड़े में। हाँ, बाकी अपने बाग बगीचा में जेकर जेकर पेड़ बाटे, जेकर में बढ़िया मीठा मीठा आम फरा बाई ना, यक्का पेड़ हम ई जान लिया बहिनी कि कौने पेड़ पे चढ़ के तूरे ना है ई आम। हाँ, जेतना भाई आम चोरी से तूरा बाई, ये जान लिया बहिनी कि कुल हमहीं तूरे है। या बहिनी, अब तोहरे सबसे बताइ दिया था, तब ई ना कहे कि जाई चुगली लड़ाई दी ललकिया दखिनाही हियाँ से। तो एक बार बहिनी, हम तोहरे सबसे बताइ दिया था कि जेका जेका खाए के होए, अपन बताइ दिया जाए कमेंट में लिख के, तोहरे सबका खवाइ दिया भाई। और जब हमार नमक खाइ लिए जाबू, तो फिर काहे का दूसरे के बतावहिन जाबू? हमार नमक खाए रहबू, तो हमरे नमरिया तरह रहबू सब जनी। अब बाकी ई ना सोचू बहिनी कि बड़की दीदी दूसरे के हमें चोरा चोराए देत हैं, अपने माँ से न खवाई हैं। हे बहिनी, हमरे माँ और ज्यादा ज्यादा फरा बाटे, काहे से बहिनी हमें मम्मन से कच्चा आम एको बतिया ना तूरे है। तवन कुल आम एकदम ये जान ले बहिनी, पाती कम बा, आम ज्यादा बा है हमरे आम के पियड़े में। हाँ? आ जैसे कटहरवा फरा था जरिये से लइके पूरा मुड़ा वाले, वैसे हमरे आम के पेड़वा में फरा बा, जरिये से फरा बा बहिनी, पूरा झुनझुनी लदा बा, झुनझुनी, जैसे अंगुरवा फरा था ऐसे गुच्छे गुच्छा ना, वैसे हमरे पेड़वा में अमवा फरा बा बढ़िया गुच्छे गुच्छा। बस अगर धरान बाटे है, हफ्ता दुई हफ्ता में पाक ही जाए बढ़िया। अरे हमारी मैया रे मैया, तोहरे सबसे बतलाए लागिन, देखा रानी, हम यहाँ है चोराए के यहाँ बतूरे। और कहूँ अगर गलती से हमार हाथ छूटी गवा ना, तो यहीं गिरब धड़ाम से। हाँ, एक तो इतना भारी शरीर बाय हमार, और गिरब तो होई जाब चटनी। तो हे बहिनी, अब तोहरे सबसे हम बाद में मिलबा, पहले आपन आम तूरी और खाई, तब वही लागे बताऊ। हाँ बहिनी, एक तो चुअरी, ऊपर से तोहरे सबसे बतलाए लागे, भुलाए गए कि हम आम तूरे आए हैं। जरा जे तोहरे सबके चक्कर में तो हम पिटाए जाबो ऐसे। हाँ, अबहीं ललकी दखिनाही नहीं आई है ना, मन के बूढ़ा आए हैं रखावे। आ तवन हरी हम आम कल्ले कल्ले तूर के खाए के निकाल ली ऐसे। नहीं तब अगर उन्हन कवनो खान गलती से हरी घूम गई ना, तो ये जान लिया बहिनी कि किया केरावा पे पानी फिर जाए, पानी सब भरभंड हो जाए। हाँ? ये जवन सबसे बड़ा बड़ा आम देखात बा, उहे उहे तूरब, हाँ, उहे उहे खाबै। तहिया आमा से किसुरिया खाली एक ठिन करे, बाकी कुल मत गुज्झा ही नहीं करे। बड़का अमवा खाएन तो एकदम मजा ही आइ जात है। हाँ, एक ठो दू ठो खाइ लिया, बस पेट भरि जात है। लेकिन बहिनी हमार पेट भरि जाए तब हम मुँह से लइके पूरा नीचा ले खाबै। हाँ, का बहिनी, सब जेकरे पेटवा में जेतना अमा था ओतना ही खात ही, लेकिन हम ओसे ज्यादा ले खाबै। जबले हमरे गटइया ले हमरे ओठवा ले ना आइ जाए ना, तबले हम खाबै करबै। हम खाली पेटवा में ना भरबै। हाँ? अरे और का बहिनी, आखिर इतना मेहनत करे है, इतना ऊंचे चढ़ी है, इतनी भारी भरकम शरीर लइके, तो फिर बहिनी ढेर कुल ना खावा तो हमरे इतना मेहनत करे कवन फायदा? हाँ? वाह रे वाह। पन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, पन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, और चाहे मेरी जान जाए, चाहे मेरा दिल जाए, चाहे मेरा दिल जाए, चाहे मेरी जान जाए। लिया ललका जीजी, आइ गवा अपन कलमी आमे के पेड़। अब जल्दी से लग्गी उठावा, हिलावा भर भर आइ के गिरे अब बीनी। हो रे मोरी मैया, हे देख दखिनाही अमवा तो पहिले से गिरा बाटे। हिलावे के जरूरत ही ना, नहीं तो एतना ढेर कुले आम गिर गवा बा। ओए ललका जीजी, फुरै कहति हा? अब का दखिनाही देखती नहीं का नीचे एतना ढेर कुले बिछावा बा पकवा अमवा। हो रे मोरी मैया रे मैया। जरा जाई कहाँ से आए ना आए के टपकि गई ललकी दखिनाही। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, अब का होए? अरे दादा रे दादा, हम तो सोचे रहन लावा अमवा हिलाई दी, औ केउ जनी यहाँ ना या बदाना से लइके भर के निकाल लिए बा, पकवा अमवा कुल तो नीचवा गिराई दे है भुइयां। औ इन्हन का जानी कहाँ से घूमी परी, इन्हन दिया खिली। हे दादा रे दादा, लग्गी लइके आए हैं मोरी मैया, अगर ये अब हिलावे करिहे तब तो हमका इन्हन पकड़ ही लेइहैं। अरे मोरी मैया रे मैया, कहूँ मुड़वा ऊपरा न कइ लिए ललकी। अरे दादा रे दादा, या तो हम गयन। अरे बापा रे बापा, अब का करी हम? कौनी वारी भागी? हाँ, तो हो ललका जीजी, तो अमवा कुल बिछावा बाटे। का जानी बांदर वांदर त ना आइ रहा जीजी, नहीं तो कुल अमवा काट के तूर के लेके चला गा हुए, खाए डारे हुए। अरे दखिनाही, बानर सन रहे है तो खाए का, खाली बाकी अमवा भरे अपने पेड़वा देखात बा अमवा के, और केहू के पेड़े में न जाए, खाली अपने पेड़वा में आए खाए। अरे बापा रे बापा, कहूँ मुड़वा ऊपर न करे। अरे मोरी मैया रे मैया, अब का करी दादा? या ललका जीजी, अब नीचवा वाला बादी बीना जाए, पहिले हे लावा लग्गी हमका दिया हिलाई, आओ, त फिर वही लागे बताई। हाँ रे दखिनाही, पकड़ हिलावा अपन। हाँ, लावा ललका जीजी हमका दिया। अरे दादा रे दादा, ई तो दखिनाही हिलावे जाती बा अमवा। अरे मोरी मैया रे मैया, ई तो जैसे अब मुड़वा ऊपर करे तैसे हमहिन का दिया खिया। दादा, वो नीली नीली साड़ी पहिरे केतना दूर से लौकत हुए। अरे बापा रे बापा, अरे मैया रे मैया, अब के हमका बचाए? अरे दादा रे दादा, कौनी वरी जाई? हम लग्गी उठा दे ललका जीजी, तू बतावा कौन वाला आम तोरे के बाटे। अरे मोरी मैया रे मैया, अरे ललकी, दखिनाही। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी, अरे ललका जीजी, तो बड़की जीजी हुए। अरे दखिनाही, ललकी। ओए रे दैया रे दैया, रे मोरी मैया रे मैया। कोहा ललका जीजी, मने बड़की जीजी बड़की रही का? रोजे अपने माँ के अमवा तूरी तूरी लेके जाती रही। तब तो आज पकड़ी गई जीजी। अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, अब कौन बहाना बनाई? हाँ, अगर कौनो बहाना ना बनाई के जवाब दिया भाई इन्हन का, तब तो इन्हन का हमहिन का चोरवा बनाई देइहैं। चोर तो बहिनी हम खैर हइये है, हमहिन चोरा चोरा लेके जात रही मामा, गलत का बाटे। अब लेकिन इन्हन से अगर बताइ दिया तो चार गाँव ले इन्हन हमार बेइज्जती करइहैं कि बड़की जीजी हमारे अमवा चोरा चोरा तूर के लेके जाती रही हैं। ओ ये मोरी मैया, हमरे तो विश्वास ही नाहीं परत भाई रे दखिनाही कि बड़की जीजी इतनी बड़ी चालबाजी है। मने अपने सबके सहेली हुए, तब सहेली को नाहीं छोड़ती हैं, भला सहेली के सामान चोराए ले जाती हैं। यही से इनका बड़की जीजी करे के चाही। बहुत चोर देखे हैं, लेकिन बड़की जीजी कहे ले चोर कब्बो नाहीं देखे है। यही कहत है हो ललका जीजी, विश्वास तो हमरे नाहीं होत बा कि बड़की जीजी इतना खतरनाक काम कर सकत ही। या बहिनी लागत बा हमका ना कौनो न कौनो बहाना बनावे के जरूर पड़े, लेकिन हमरे कौनो दिमागवा तो नाहीं आवत बाटे कि हम कौन बहाना बनाई। हाँ, एक आइडिया वही का आए। ओ बड़की जीजी, वहरिया का मुँह बाई के रखा दिया, यहरिया ललका जीजी, यहरिया। हमरे सबके अमवा तुहिन चोरा चोरा तूर के लेके जात रोजे। और का बतावा बड़की जीजी, बतावा। तुहिन तो आखिर हुआ हमरे पेड़े महा के चोर। तुहिन रोजे हमार आम तो चोरा चोरा लेके जात तूरी तूरी। बड़की जीजी, या तो तू हमरे सबके चंगुल से बची ना सकती, यह जान लिया। या तो तुमका हमरे सब रंगे हाथे पकड़े है। हाँ। अरे मोरी मैया रे मैया। रहि जा, काहे तोहरे सब घबरानी है? अब्बे तोहरे सबका जवन चकमा दिया भाई ना कि भागते ही भागते तोहरे दू जनी भागबो लग गया टोकरी लइके हैं। हमका बहिन का समझे हुआ, हम होए मटका जीजी। हैं। जवन जवन पाला पराई दिया मैंने तोहरे सबका कि सोचे में पड़ी जाबू तोहरे सब। अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, अरे मोरी मैया, अरे देखिया आई, अरे देखिया आई, का होगा बड़की जीजी? ए ललकी दखिनाही, तोहरे सब जेका बड़की जीजी कहा दिया, हम बड़की जीजी ना होई, हम होई आरतिया, आरतिया। हाँ, वही आरतिया, जवन नदिया में बूड़ के मरी रही ही। हाँ, हम होई डैनिया, डैनिया। आज तोहरे सबका कच्चे चबाए जा रहा। अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, ई तो बनारसी पतोहिया आ जीजी, जवन नदिया में बूड़ के मरी रही तो किसे फसलिया। अरे दादा रे दादा, अरे जहरवा खाई ले रही दादा। अरे ललका जीजी, ई तो अपने सबका मार डारे बिना छोड़े ना जीजी। आज तो तोहरे दुइ जनी चंगुल में फंस गए हैं। आज तोहरे दुइ जनी हमरे चंगुल से बच नहीं सकती हो। कहाँ जाबू हमरे चंगुल से बच के? हमका तू चोर बनाओ, हम तोहरे आम चोरावे आई हियाँ कि तोहरे आम रखावे आई रहन? हम तोहरे दुइ जनी हमका चोर बनाए हैं। रह जा, रह जा, ये तो सबका केउ बचाए ना पाए हमरे चंगुल से। हैं? आज तोहरे सबका खून पी जाब हम। हैं? बहुत दिन से भूखी रहन ना, आज हमार मन का इच्छा पूरी हो जाए, हमार भूख भी मिट जाए। कहाँ जात जाबू? रह जा, रह जा। अरे दखिनाही, अरे दखिनाही, अब का करा जाए? अरे भागा ललका जीजी, भागा, जान बची तो लाखों पाए। रह जा डैनिया, रह जा, कहाँ जाबू? ए भागा ललका जीजी, भागा, भागा ललका जीजी, आम, आम गवा भाड़ मा। अरे दखिनाही, अरे दखिनाही, रह जा, टोकरिया लाई, टोकरिया नाहीं लाई पाए है अबहीं। अरे राम रे राम, 10-12 आम बीन ले होतन तब टोकरिया मा। तो इनका पहिले हिलावे दिया तब बीना जाए। अरे ललका जीजी, पहिले अपने जान के परवाह करा, तू का हमें परा बाटे। अरे ललका जीजी, चला बाद में आई जावा जाए आम वाम तूरे। अरे डैनिया से पहिले अपन जान छुड़ावा जान। सही कहा थे दखिनाही। अरे भाग, भाग। रह जा, कहाँ भाग के जाबू? कहाँ भाग के जाबू तोहरे दुइ जनी? हू, हे, ई, ऊ। हाँ? अरे बहिनी, ये जान ले बहिनी, हंसत हंसत हमारे पेट में पिराए लागे। ये सब मेरा चूतिया बनाए दिया, ललकी दखिनाही का मने जान नहीं पाए। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो आप लोगन का कैसन लगा, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और मुख्य सूचना बहिनी, आप लोग यह बताइ दिया जाए कि आप लोग कहाँ कहाँ से, कितनी कितनी दूर से हमार वीडियो देखत हैं। और आपन नाम लिखे त बहिनी भुलात न जाए। हाँ, कमेंट में आपन नाम और आपन पता जरूर लिखत जाए और कमेंट जरूर करत जाए और वीडियो का लाइक जरूर करत जाए। तो चला जाए बहिनी, घड़ी इशारा करत बा, मिला जाए एक नई वीडियो के साथ। तब तक के लिए सबही दर्शक भैया बहिनी का टाटा, बाय बाय, टेक केयर। और आप लोग खुश रहें, मस्त रहें, देखत रहें वंदना कार्टून चैनल।